जन हवे, अब तुमहू दू जने अपन चला, दुनो जने तुमहू चले के हुए तो। हम कहाँ का चलबै अम्मा? तुम पंचे जाव, घर द्वार बनि गवा है तो तुम पंचे जाव अपन। यतना समझाए के बदे तो समझ में नहीं आवत है, हैं? कतना दाई कहे ना जे लड़िका परिका होई जाई, ओके बदिया आयु अपन जौन हवे, ठीक है? एक आध साल का लड़िका होई जाई तो। कहे ना तुमसे कि जौन हम मोटका के देखत है, लड़िका परिका नहीं हवे, उनका परछाई नहीं पड़े चाही, लेकिन तोहे समझ में नहीं आवत है, न तोहे समझ में आवत है, न तोहे बापे के समझ में आवत है। काल का जो कुछ होई जाई ना, तब वही लागे जौन है सोचबो कि अम्मा जौन कहती रही तौन सही कहती रही। अरे दादा रे दादा, ई बुढ़ियावा कुल आगि लगावत है ये घर मा। हाँ नाही तौ, तब्बे हमार बड़कई जिज्जी छोटकी से दूर रहत हवे। काहे से हमका लागत है बुढ़ियावा कहिस होए कौनो चीजे बड़कई जिज्जी से। अब्बे चलित है बताइत है बूढ़ा से कि ई बुढ़ियावा जौनी बाई ना, एका जत्ता हम पंचे करे रहे, कुल बेकार होइगा जौन है आज। हाँ नाही तौ, यह नाही सोचत है कि बड़कई जिज्जी के बदौलत इनका घर बनि गवा है, यह ही नाही सोचत है। अब इनका रहै देब घर मा, यही जनी है अब, हाँ नाही तौ। हे अम्मा, एक बात कही, अब बड़कई जिज्जी के बारे में कौनो चीजिया तुम उल्टा सीध बोले ना, बताए दीत है। यह जाने रहो, हम एक शब्द अपने बड़कई जिज्जी के बारे में सुनबै ना। आ तुमका जाए के तुम्हार घर द्वार बनिगा, जाओ अपन घर द्वार तो संभारो जाए के, ठीक है? हमें आपन घर द्वार संभारे दियो, हमरे घर द्वारे में दखल अंदाजी ना दियो। बड़कई जिज्जी रही वैसे जौन तुमका हियाँ राख लिहिन रहे, आ चाहती तो ना तो तुम पंचे जाते हैं बहेरी के बिया फोरते जाए, हैं? नाही तो महतारी हुए। अब बस अम्मा, बहुत होई गे, तू बहुत बोल लिहो बड़कई जिज्जी के बारे में, आ हम बहुत सुन लिहन, ठीक है? हमरे लड़िका होई और चाहे ना होई, चाहे वही पेट में अब्बे उ मरी जाए, लेकिन बड़कई जिज्जी के खिलाफ अब एक शब्द हम ना सुनबै। अब्बे यहाँ एक झापड़ दियाबे, तब भुइँ लोटी मरी है, हाँ नाही तो जे लड़िका के बारे में कुछ कही तो नानी कहूँ के देखत है मोटका का, हैं? मोटका के परछाई को नहीं पड़े दिया चाहत है। आ तुम्हरे लड़िका परिका है तो तुम्हें बहुत ज्यादा उ आवत है, हैं? दलिद्दरिन कहूँ के, चुपाई मार के बैग तैयार करके झट से बाहर आओ, बताए दीत है, नहीं तो सोच लिहा फिर तुम कहाँ बतौबे वही लागे। हथवा उठाओ रहे माई, मारियो काहे का नहीं? मार ले तू, का थोर मारे है तुम जौन हमका, हैं? थोर नहीं मारे है, ठीक है? तो अबहू मार ले तू, लेकिन इतना ध्यान राखे रहो, हम चलब ना तुम्हरे साथे। जाओ तुम चाहे ना जाओ, लेकिन हम तुम्हरे साथे ना चलबै, चाहे जौन होई जाई अब, ठीक है? अरे मोरी मैया रे मैया, बुढ़ियावा का देखत ह बहिनी, एतना एतना हमरे बड़की जन बच्ची, एतना एतना इनके किहिन करिन, आ ओके बदिया देख लियो इनके लीला दादा। हाँ नाही तो हम जाइत है, ठीक है, झट से बैग लेके तो आवत जाओ, और तुमहू दुनो जने जौन है चलो आपन, ए नहीं तो बनो तुमहू पंचे हमरे मुड़े फुहारा भूजे हो चल के, चलो जौन है रहा हमरे घर मा। अरे मोरी मैया रे मैया, बूढ़ा का देखि लियो। हे नहीं तो, अब जाइत है अपने सास से बताइत है कुल इनका कदर था ना, दलिद्दरिन कहूँ का। हे छोटकी, ई तुम्हरी महतारी कौन मेर बोलती है बहिनी बड़कई जिज्जी के बारे मा? हमका लागत है बड़कई जिज्जी सुन लिहिन है का कही और बतुआती रही है। बड़कई जिज्जी सुन लिहिन है, तब से बड़कई जिज्जी तुम्हरे किनारे नहीं आवती बहिनी, नहीं के नाता जानो। ये तो ये बड़कई जिज्जी से कुछ कही हुई है जानियो। आड़े आड़े बड़कई जिज्जी रोते रहती हैं। आज तक तो बड़कई जिज्जी केहू का अनभल नहीं चाहिए बहिनी, जौन इतना ज्यादा सब बोला करा करता है। आय, हमारे का तो नहीं कुछ, हमरे भगवान बिटिया एक ठो दिहिन, ये तो सुंदर मुंदर बिटिया है, तन बड़कई जिज्जी पाल पोस के बड़ी करत हैं। और तुम्हरी महतारी कौन मेर बोलती है बहिनी? का करी मझिलकई जिज्जी, देखबे करत हौ। हाँ, नाही त महतारी ना, दुश्मन है दुश्मन हमार जौन है, का करी, कुछ समझन में नहीं आवत है। हम तो कहि देन तुमका जाए क हो जा, हम तो ना चलबे तुम्हरे साथे, हमार लड़िका रही चाहे ना रही जौन है। हाँ, नाही तो। मझिला, तुम बहिनी हियाँ आके हियाँ खड़ी होई के बतुआए लागियो। आय, तुमका पठएन रहा जा पूछे भैया भौजी से कि का खइहैं पीहैं, आ तुम आके यहीं खड़ी होई गई जौन है। अरे बड़कई जिज्जी पूछे ही ना रहिन है, तो इन्हें सबसे बतुआए लागेन कि जब भुलाई गएन, हमरे ध्यान से उतरी गए है। तो अब आई भौजी, जौन है बड़कई जिज्जी, तो तुमहिन पूछ लियो भौजी से कि का खइहैं पीहैं। हाँ भौजी, बताओ का खाबू आबू, तो बना दे चल के हम तुम्हरे ताई। भैया, का खाबू? सुनन है आज जात जात है जौन है, तो जौन खात जात तौन बनाई दे। हे दीदी, एक बात कही तुमसे, बुरा तो न मनबो जौन है? हाँ भौजी, कहा तो नहीं, काहे का बुरा मानब, जौन मन कहे तौन कहा भौजी, का बात है, काहे इतना परेशान हो? हे दीदी, हम ई नाई कहित कि हम काका काकी के सेवा नहीं करा चाहित है, लेकिन हम उनके साथे जाए के हुआँ नाई रहा चाहित है दीदी। जौन है, देखो दीदी, बुरा ना मान्यो, अपने सास ससुर का केउ ना इतना सुन पाए, सहि पाए, कह पाए जौन है। का हमका कुछ कहिन नहीं है काका काकी, लेकिन हमका का जनी काहे लागत है, काका तो ठीक है, काकी के जौन हवे आदत सही नाई है जौन है, दीदी हो, एकरे मारा हम नाई जावा चाहित है। हमका यहीं कौने कोने परी रह दियो, हम यहीं परी रहबे, हम तुम्हार पंचन के सेवा कइ लियाबे, लेकिन हुआँ ना हमका जाए के कहा जौन हवे, नाई जावा चाहित है दीदी। का बात है भौजी? कुछ कहेन है का कि अम्मा जौन है तुमका कुछ कहिन है? बताओ हमका का बात है? नहीं दीदी, हमका कुछ कहिन वहिन नाई है, लेकिन हम सही में नाई जावा चाहित है हुआँ, उनके साथे, उनके घरे नाई रहा चाहित है। अबहीं आए के इतना बोल के गई है कि चलो तुम दोनों जने चलो, हमरे मूड़े पे चलो, हारा भूजो चले। नाई जावा चाहित है दीदी, हमका यहीं रह दियो। कौने कोने हम परी रह, तहाँ सबका हर काम कीन करबे, सेवा कीन करबे, लेकिन हुआँ ना पठाओ हमका, जौन है। हाँ, हाँ बहिनी, काकी बहुत बदलि गई हमें। जब से घर वर बन गए उनके, तो काकी और ज्यादा बदलि गई हैं। हमहूँ नाई जावा चाहित बहिनी, उनके घर मा नाई रहा चाहित है। अगर हम जाबो करब तो हम अपने घर मा रहबे जौन है। हाँ, नाही तो हम उनके घरे नाई रहा चाहित है, काकी के घर मा जौन है बहिनी, काकी बहुत ज्यादा बदलि गई हैं। अच्छा चलो, अबहीं सब जने चुपाई मारे रहा, जब जाए को होई तब देखा जाई, ठीक है? अब हम सासू अम्मा से बात कइ लियाबे, तब अपन जौन सासू अम्मा कहिहैं तौन कीन जाए। चलो अबहीं चुप रहत जाओ। हम कैसे कही बड़कई जिज्जी से कि हमार महतारी तुम्हरे बारे में का सोचि रही, का कहि रही हवे, लेकिन का करी बहिनी, हमरे कुछ समझन में नहीं आवत है। अपने महतारी का कैसे समझाई, कैसे का करी जौन है। हाँ, नाही तब जौन है, इतनी नीक जेठानी हमार है कि जेकर कौनो जवाब नहीं है। अब भौजी भैया हमरे कहि दिहिन है नहीं जाए के, तो नाही जाए दिहैं, यह हम जानित है। अच्छा चलो जा, चलो हमरे साथे चलो तो बताई, हम बात करित है, चलो। ये तुम पंचे कहाँ रही हो, कहाँ ना रही हो, चलो तो। चल, चल रे मलकिनिया, चल, चलो बहिनी होरी, चलो, चल देखो बड़की बहिनी का कहती हमें। चाहे देखी बहिनी अब का होए, हाँ नाही तो हम तो जाब ना, चाहे जौन होइ जाई, हमरे महतारी चाहे जौन कइ लिए, झन्ने कुना रगड़ी डारे तो ना जाबे हम अपन घर परिवार छोड़ि के। हे सासू अम्मा, तुमसे कुछ बात करे का है। हाँ, कहा दुलहिन, का बात करे का है? बोला ई। हे सासू अम्मा, भौजी और भैया जाए के नाई ना लेते, कहत हैं कि हम ना जाबे, हमका हियाँ कहूँ कने कोने जौन हमका रहे कहि दिए, हम हियाँ रहि लियाबे, तुम्हार पंचन के सेवा पानी करबे, लेकिन हम जाबे ना जौन है। सासू अम्मा बता हम का करी हियाँ? काहे नाई जावा चाहत हैं दुलहिन? कौनो बात होइ गए है का? केउ कुछ कहिस है? ए सासू अम्मा, अभी हम नाई जानित है। भौजी यह कहत ही हैं बार बार कि हम नाई जावा चाहित है। भैयो कहत हैं कि वो काकी काका घर है, काका तो नाई बदले हैं, लेकिन काकी बहुत बदल गई हैं। और काकी जौन हमें कहत है कि चलो हमरे वही खोपड़ी बैठ के होरा भूजत जाए जौन है। हाँ नाही तो ये दोनों जने नाई जावा चाहत हैं सासू अम्मा। का कहू बिटिया, जौन हवे, उ मनोहरवा जावा नाई चाहता है हमरे पंचन के साथ हमा? नाही बाबूजी, उ नाई कहत हैं जाए खातिर जौन है। आप दोनों जने चला जाओ फिर। हाँ, तो नाई जावा चाहत है बच्चा, तो ठीक है बाय ना, अपन जाए अपने घरे रहे जाए के। हियाँ कौनो जरूरी है जौन है डेरा जमावती जाए? आय, हियाँ रहे कौन जरूरत है इनका पंचन का? कौन तो हमार जौन हवे बेटवा आए, आय, जौन तुम्हार पंचन के साथ कौनो भाई तब आए ना जौन है, हियाँ रहिहैं। समधिन, कौन मेर तुम बोलत हो? आय, तुम उनका आपन नहीं माने, नहीं माने, लेकिन तुम यही का ना कहा कि तुम्हार पंचन का सग भाई ना आए। ठीक है, हमार को सगा है, को सग ना आए, एका हम अच्छी तरह से जानित है। हमका जौन सग पितियाउत करे नहीं आवत है, जानियो? अरे सासू अम्मा, तुमका आवत हुए चाहे ना आवत हुए, लेकिन छोटका के महतारी का सग पितियाउत करे बहुत आवत है। हाँ, नाही तो आई गई अपने पे ना, आई गई, देखा दिहिन आपन रंग जौन है। हम जानित है सासू अम्मा, आपन बड़कई जिज्जी इतने दिन से काहे के परेशानी है, जाने? यही जौन हवे छोटका का हरदम कान भरा का कि उनके किनारे न जावा करो, वो बाझिन है, और तुम्हारा लड़का परिका केस होइ जाई, वस होइ जाई, यही जौन है कान भरा करत है छोटका का। ए छोटका का कहत है, "चला तू चला हमरे साथे, जब लड़का परिका होइ जाई, एक आध साल का होइ जाई, तब आयो।" जानियो, आज हमका पता चला है कि ई कुल बड़कई जिज्जी का बोली नहीं, यही बोली ना है, तब बड़कई जिज्जी छोटका के कौनो काम में किनारे नहीं जाती। चुप, चुप, चुप मझली, चुप, बिल्कुल चुप। ए, नहीं तो तुमका को पूछिस? आय, तुमसे को पूछिस कि का बात होइ रही, का नहीं बात होइ रही है भाई? हम जौने बात करी तो कौने करे दी हमका बात ना। इमा तो ई बात कहाँ से ले बीचे मा? चुप नहीं रह तू। काहे बड़कई जिज्जी, काहे का चुप रही? आय, हमरे घर मा मनई रहे, खाए पिए, आय, उनका जौन है तुम मत सेवा पानी करियो, और के बदिया तुमका यह मेर कहती है तो हम तो ना चुप रह पउबे। ठीक है बड़कई जिज्जी, हम बोलब, जानियो, हम बोलब जौन है, हाँ नाही तो। तो ऐसे कहन रहे बुढ़िया कि आपन मुँह बंद राखे, हैं? बिटिया के घर आई, ससुराल आई बिटिया के, तो हियाँ जौन है जस रह रही तो चुपाई मार के रह ले, लेकिन तोहार आदत इतनी खराब है, लटी है इतनी आदत, हैं? यह मेर तोहे बोले के चाही, हैं? उ दिना तोहे समझाएन रहे, तब तोहे समझ में नहीं आवा। और एक बात बताई दियो, उ जौन हवा मनोहरवा कहाँ जाई जौन है, हैं? घर द्वार अपन पंचन के बनवाए दिहिन सब जने, तो हम पंचे हुआँ रहबे, यही के मारा घर द्वार बनवाएन है ना कि मनोहरवा के शादी होइ जाई, ओकर मेहरारू आई, तो उ कहाँ जाई, कहाँ रही जाई के, हैं? ओके बदे तू कहा था, "चला हमें खोपड़ी फुहारा भूजो चले।" अरे बूढ़ा मरद के जून ना, ये गिलास पानी न पइहा पानी, यह जाने रहे हो। हरियन सुनो समधिन, पहली बात तो तुमका हियाँ राखेन, आय, तुहार हमार बड़की पतोहिया अति सेवा पानी करिस। सबसे पहली गलती तो हम ही कर दिहन, तुमका पंचन के बलाए के लायन, तुम पंचे पर तरस खाएन हियाँ, तुमका सबका राख लिहन, ठीक है? ओके बदिया ई गलती कर दिहन कि अपने पतोहिया के लगाए दिहन तुम्हार सेवा पानी करे खातिर, जानियो? और तीसर गलती कर दिहन घर बनवावे का। घर बनवावे के गलती समधिन नाई करेन है। अब समधी का बेकार लागे, चाहे जौन उ हुए, समधी तो बहुत नीक मनई है, लेकिन समधिन तू नीक नाई हो, ठीक है? तू जतना अपने बिटिया का भरा चाहत ही भर लियो और लइके जा अपने बिटिया का, ठीक? हमरे के कौनो जरूरत नहीं है। तोहरे बिटिया के जो लड़का उड़का होइ जाई ना, तब 2-4 साल नहीं, पूरी जिंदगी न पठे, तो हमें कौनो जरूरत नहीं तुम्हरे बिटिया के और ओकरे लड़का के, ठीक है? लेकिन हमरे बड़की पतोहिया के खिलाफ एक्को लफ्ज हम उल्टा सीधा सुनब न, चाहे जौन होइ जाई, यह जाने रहो। सासू अम्मा चुप होइ जा, जाए दियो जौन है, अब जाए दियो सासू अम्मा, जौन सही है वह तो कहिन हवे, अम्मा जौन है वह कहिन है ना, तो चुप होइ जा सासू अम्मा। ए दुलहिन, आज तक का जौन चीजिया हम पंचे नाई कहेन है, ओका ये कैसे कहि दिहिन तुमका, बताइ दियो हमका, हैं? हमरे घरे रहत हो, हम नाई कहेन, हमार बेटवे नाई कहिस, हैं? तुम्हार मझिलकी देवरान नहीं कहिस, हियाँ तक कि छोटकी चाहे जौन झूठ बोली, हम ओका मानित है, लेकिन हियाँ तक कि छोटकी ई चीजिया नाई कहिस, तो इनके कहन हियाँ उ हुअत बनत है, ये हमरे घर मा हमरे पतोहे का यह मेर कहाँ ये, हैं? ये हुअत के है, बतावे हमका? हैं? छोटका का महतारी आए ना, तो उनका महतारी बन के रहे। हमरे हियाँ तुमका सबका कुछ कही है, तो ठीक ना होई। आ छोटकी से हम बात कइ लीत है, अगर उ जावा चाहत है तो जाए, समझो? हाँ, पहली बात तो समधिन, जौन घर बना है ना, उ हम तुम्हरे जमीनी पर नाई बनवायन है, उ मनोहर के जमीनी बनवायन है। तो ईके मतलब उ घर मनोहर का आए। मनोहर तुमका सबका अपने घर मा रखियन, ना कि तू अपने घर मा मनोहर का रखबो, ठीक है? तो तुम पंचे बात कइ लियो, मनोहर अगर जइहैं अपने घर मा रहिहैं, तुमका सबका राखिहैं, तो तू सब हुआँ रहबो, नहीं तो तू सब अपने घरे जाए, वो ऐसे परा बाय, बनवाए दी तुम्हारो घरा। लेकिन हम कहेन चलो जाए दियो, मनोहर के बनि गए बाय, आपन सब जने इकट्ठा रहिहैं, कौन जरूरत बाय इतना ज्यादा घर दुआर के, का करत जइहैं आपन। हाँ, नहीं तो एक ठो बिटिया है आपन, ओकरे नाव कइ दिया है, उ जाई आपन बेच कोच के पैसा कौड़ी ले ली, अपने नाव बैंक में जमा कइ ली। बिटिया होई चाहे बेटवा होई, ओके आगे का आपन खर्चा बर्चा देखिहैं, करिहैं आपन जौन मन कही ओकर तौन करिहैं। हमका ओकर लालच, तुम्हरे जमीनी जायदादी के लालच कुछ नहीं हवे, ठीक है? तो समधिन, ई ध्यान राखे रहे अब। तो बूढ़ा का सबक तो अब हम सिखउबे करब। हाँ, नहीं तो। आ छोटका, तुम बताओ, तुम जावा चाहत हो अपने महतारी बापे के सथवा कि तुम हियाँ रहा चाहत हो अपने घर परिवार मा? हे सासू अम्मा, हम अपने घर ही रहा चाहित है, हम अपने अम्मा बप्पा के साथे नाहीं जावा चाहित है सासू अम्मा। लेकिन हम यह कहबे, बप्पा हमार बहुत नीक मनई है, उनके महन कौनो गलती नाहीं, खाली खाल अम्मा के हमरे गलती है सासू अम्मा बस। देखा दुलहिन, हमका उससे नहीं मतलब है, ठीक है? तुम हमरे जौन हवे घर परिवार का आओ, हमार पतोहिया आओ, हम इकरे मारा तुमसे पूछित है, तुम हियाँ रहा, तुम्हार घर दुआर आए, लेकिन हियाँ रहिहो तो हमरे बड़की पतोहिया का कौनो चीज उल्टा सीध ना कहिहो, ई पहिले बताए दीत। हाँ, तुम ई कहि दिया हो कि उ तुमका ना कुछ बनाए चुनाए खाए पिए के दिए, तो उ तुम्हरे किनारे ना लागे जाई, लेकिन उल्टा सीध कहियो, यहर वहर ना कहियो वहो। नाहीं, नाहीं सासू अम्मा, हम कब्बो कुछु न कहबे बड़कई जिज्जी से, जाने कुछु न कहबे सासू अम्मा हो, जौन है। हे काकी, एक बात हमारा सुनि लियो, हम पंचे तो जाबे अपने घर मा रहबे, लेकिन तुमका हम ना राख पउबे। आ काका हो, तुमका हमरे पंचन के साथे रहे के हुए तो रह सकत हो, ठीक है, ओमहन नहीं कौनो हमका दिक्कत है, लेकिन काकी का ना राख पउबे हम पंचे। लेकिन अबहीं तक हमार घर हुआत रहा कि बनत है, बनत है, तो ई कैसे जौन हो, उल्टा होई गवा जौन है, हाँ नहीं तो। पता है समधिन, जौन तुम करत हो ना, वो ठीक नहीं करी है, ठीक है, जौन तुम करी है। आ जौन हुआत रहा कि तुम्हार घर, तुम्हार घर, भले तुम्हरे जमीनी पर नहीं रहे, उ तुम्हरे घर कहि के बनवावा गा रहे। मनोहर का इससे कौनो दिक्कत परेशानी ओके मेहरारुओ का बताई दीन गा रहे, तो कहिस, जौन हवे घर द्वार के लाद के लेके जाई अम्मा ऊपर, यहीं कुल रहे। आपन काकी काका रहिहैं, उनके सबके सेवा पानी करब। हमरे सास ससुर नहीं हमें, तो उनके सबके सेवा पानी करब। यह मन जानब कि हमार यही सास ससुर आए, ठीक है। हम कहन बच्चा, लेकिन उनके धन के लालच कब्बो न करो। कहन काकी, अम्मा हो, हमका ओकर धन के लालच हइये नाहीं बाटे। उनके सबके, वो सब जौन है अपन उनके एक बिटिया है, उनका दिया आपन जौन है, हमका सबका नहीं चाही। जौन हमार है, हमका अपने में रहि के हम अपने में खुश हन, जौन है, ठीक है समधिन। लेकिन तुम वह लायक हइये नहीं हो कि तुम्हार को सेवा पानी करे, जाने। समधी अस मनई है, जौन तुम्हरे अस मेहरारू का अपने साथे राख लाए, जौन है, जानियो। यह तुम्हार सोच विचार है कि जेकर कौनो जवाब नहीं हवे, जानियो। यहाँ तक कि तुम्हार बिटिया बदल गई, एक गलती करिस बेचारी खाली, बस झूठ बोलिस, अपन हियाँ बड़प्पन देखाइस खाली, जानियो। वह शायद तुम्हरे आदतिया से, तुम्हरे वजह से समधिन, और कौनो बात नहीं रहा। चलो बूढ़ा, चलो, बिटिया के घर तो नहीं उजड़ा, लेकिन तू आपन जिंदगी बर्बाद कइके धइ लिहू है, ठीक है? चलो, हमका का करे का है, जस मन कहा तस चलो, अपन बनाओ खवाओ चली के, है नहीं तो बताओ, मनोहर बेचारा इतना हमार पंचन के करत रहा हवे, कौनो चीजिया वहू कहि दिया रहन, दौड़त रहा हवे, करत रहा है, ओकर मेहरारू हियाँ तक का अपन महतारी बाप हमका सबका समझ लिहिस, आ तुम का करिउ है बूढ़ा, हैं? मारियो, कुल नास कइके धइ दिहू है। अब बहिनी का करी, कहाँ जाबे उ कच्चा घर मा? है नहीं तो ला माफी मांग के यहीं रहि जाई बिटिया के लगा, जौन है। हे समधिन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमका माफ कइ दियो, माफ कइ दियो हमका समधिन। हे बप्पा, किंचा हटो तो, साइड हुओ तो। हे अम्मा, हमरे घर मा पहली बात तुमका माफी मिले नाई, ठीक है? और दूसर बात, अगर तुमका माफी मिली जात है ना, तो हम तुमका माफ न करबै, और न तुमका ये घर मा रहइ द्याबै। यह जाने रहो, जन तू अपन मगरमच्छ का आंसू बहावे लागी है ना, अब ये आंसू पर तरस तो खाए वाली हम ना होई, समझियो? अब बड़काई जिज्जी का, बूढ़ा का, मझिलकी जिज्जी का, केहू का तरस खाए न दिया तोहरे ऊपर, ई जाने रहो। आपन घर परिवार हम बर्बाद नाई करा चाहित है, ठीक है? और तोहरे वजह से तो बिल्कुल नाई आपन घर परिवार हम बर्बाद करा चाहित है। हम वैसे झूठ बोल के इनके सबके साथे बहुत गलत करेन है, समझे? हमें ओकर पश्चाताप करे दियो और ओका हम आपन गलती सुधारे दियो हमका। और तुमहू जौन है, तुम्हरे हाथन जोड़ ले अम्मा, हियाँ से तू चली जाओ बस। अब जाने जहाँ मन कहे तहाँ रहो जाए के। तुम्हरे अंदर बहुत घमंड आइ गया रहे ना, जौन उ घरा बना रहा ना, उ बड़े जने बनवाइन न है बड़कई जिज्जी के कहे पे, ठीक है? लेकिन उ तो कहा अच्छा भाई, बूढ़ा कहि दिहिन कि मनोहर के घरा बराबर समथल जमीनी पे है, हुआँ खर्चा कम लागी, हुआँ बनवा दियो, अपन सब वहीं रहिहैं जौन है, जानियो, नहीं तो तुम तो सबका बहिरिया दिहे होतू, हाँ नहीं तो। हे छोटका, ई का बोलत हवै? मानित है बच्ची की गलती भई गई तुम्हरे महतारी से, लेकिन यह भी तो नहीं बोला जाता है, जौन है तुम्हार महतारी आए। वही बाती के तो दुख है बड़कई जिज्जी, जौन ये हमार महतारी आए, जाने यही बाती के दुख है। हाँ नहीं तो महतारी आए तब तो आराम से प्यार से बोली थी, नहीं कहीं चली जाए हियाँ से। अब तक और केहू होते ना, तब तक धक्का मार के बाहर कइ दिहे होइत अपने घर से, जानियो। बूढ़ा, अब चुपचाप हियाँ से चली दियो, ठीक है? बहुत हमार बेइज्जती कराई लिहो है, ठीक? पहले तो बिटिया करिस, लेकिन बिटिया अपन आदत सुधार लिहिस, ओकर लइ गए। लेकिन जौन है तुम जौन है, अब इतना ज्यादा अति कइ दिहे हो, इतनी बेइज्जती कइ दिहे हो हमार कि हम हियाँ 1 मिनट रहबो न करबै। तुमका रहे के होई ना, तुमका जो सब माफो कइ दिए हियाँ राख लिए, तो तुम रहो बूढ़ा, लेकिन हम हियाँ न रहबै, यह बताए दीत है। चलिन दियो हियाँ से अब। हे हमार बिटिया, हे बड़की बिटिया मोटका, हमका माफ कइ दे बच्चा, माफ कइ दे, हमका अपन घर वाले समझाओ बिटिया, हम कहाँ जाबे, उ हमार घर रहे लायक नहीं है बिटिया, माफ कइ दियो। केउ ना माफ करी अम्मा तुमका, ठीक है? मनोहर भैया से कहि दिया बे, भौजी से, अगर वो तुमका राखत है अपने घर मा ना, तो उन्हों से सारा रिश्ता खतम कइ दिया बे, यह बताए दीत है। एकरे मारा चुपाई मार के चली जाओ अब, हाँ नहीं तो। बहुत नीक भवा बूढ़ा के सथमा ऐसे हुए का रहा है, नाहीं तो महतारी हुए जौन है आई है हमार घर बर्बाद करे खातिर। हमरे बड़कई जिज्जी के उल्टा सीधा कही है, इनके उल्टा सीधा सभे सुन ले। चलो जी, अब हमारी यहाँ केहू सुने वाला नहीं है, चलो। तो अपने करनी के फल आए भुआगत है बूढ़ा। चलो, चलो, जौन है तुम्हरे साथे साथे हमहू का भुआगे के लिखा है, तो हमहू भुआगब। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन। हे सासू अम्मा, हे बड़कई जिज्जी, आप सबसे हम अपने महतारी के तरफ से माफी मांगित है। माफ कइ दियो उनका, माफ कइ दियो सासू अम्मा, बड़कई जिज्जी माफ कइ दियो। हे दुलहिन, तुमका माफी वाफी मांगे कोनो जरूरत नहीं, ठीक है? लेकिन बच्चा, तुमका अपने महतारी का यह मेर नहीं करे के रहा है, जौन है बैठ के बातचीत कइ लीन जाते, के जाने उन्हों का अपने गलती का एहसास होइ जाते, सुधार लेती, हैं? यह मेर नहीं बोले के रहा बच्चा, कौने घरे जइहें बताइ दियो हमका। हमन कहे तहाँ जाए सासू अम्मा, अब का कइ सकित है हम, जब नाई कौनो चीज हमार बतिया सुनत रही। अब बड़कई जिज्जी के उल्टा सीधा कार्य हमसे नाई सुनी जात रहा सासू अम्मा, एकरे नाता हम कहि दिहन चली गई आपन, जाए दियो। हमका कुछ करे के पड़ी। छोटकई बहुत गलत कइ दिहिन अपने महतारी बापे के साथे। हम उनका तकलीफ में नाहीं देख सकित हवे, भले हम्मे चाहे जौन कहे हई। हाँ, नाहीं तो हम जाबे उनसे सबसे मिलबे, हम मनोहर भैया से बात करबे, भौजी से बात करबे, ऐ सब जने चारों जने के इकट्ठा रहे के करबे कि रहत जाए आपन।